जेठानी जी, आई देखा रंगोली कैसन बना बा। अहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा। जब से हम उतरी है, जिंदगी में पहली बार हम ऐसन रंगोली देखा है, उहो अपने दुआरे। जिंदगी में पहली बार रंगोली देखू हो जेठानी जी, वो अपने घरे? पहले ना बनत रहा का? झूठ ना बोलब दुलहिन, ऐसन हो कि हमरे ई कुल के सहूर गुण ना आई बाटे, त के बनावे? अब तू नई नवेली दुलहिन हो, तोरे अंदर कला गुण बा ई कुल के, त तू बनाए हो दादा, हमरे त ई कुल के सहूर ही ना आई रहा। अहि रे मोरे मैया रे मैया, दादा रे दादा, आग लगे धुआं उड़े, ई का देखत है ददई? आज सूरज कैसे पश्चिम ओरी से उग गवा बा हो? ए ललका जीजी, आ तनी देखत है, ई का देखत है बहिनी? आज मोटकना खाना बनावत हईन और उनका देवरनिया रंगोली बनावत है। का बात बा हो ललका जीजी? अई हाँ रे दखिनाही, उहे त हमहू बड़े आश्चर्य में बाही। आज मोटकना कैसे खाना बनावत हईन, हैं? और देवरनिया उनकर रंगोली उंगोली बनावता। कुछ त बात जरूर बा रे दखिनाही, दाल में काला बा। ई मोटकनी आजकल हमने कुछ बतावत उतावत नाई। हे ललका जीजी, हमरे सबे टेंशन लेके जरूरत नाई बा है। चार दिन के चाँदनी, फिर अनहरिया रात। मोटकनी के नाई जानतू का? हम तो बड़ी अच्छी तरह से जानी थे भैंसिया के। जब तक मोटकी के कौनो काम रहे, तो मेव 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 बोले, दीदी बहिनी करे। काम निकलते मन भतार काटी है, ऐसे है, वैसे है, कुल उल्टा सीधा गरियावत है, हरजइयवा। ऐसा ही कहा थे दखिनाही, तो बतिया गलत नाई बाटे। मोटकनी बड़ी दुष्ट बा है, बड़ी मतलबी बा है। जब तक काम रहे तब तक मेव मेव दीदी बहिनी, नहीं तो फर फरा हरिया। ऐ दुलहिन का बताई, बहुत बढ़िया रंगोली तू बनाए हो, जे देखे ना एकदम देखते ही रह जाए, नजर न लागे तोहरे रंगोली के। ऐसा ही जेठानी जी, सुंदर लागत हमार रंगोलिया? ऐ हाँ बहिनी, हम झूठी तारीफ नाई करत हई, हम सही सही कहत हई। एकर मतलब जेठानी जी, तब त ललका जीजी और दखिना जीजी जब देखी त देखते ही रह जाई। ऐ चुप रह तू बहिनी, शुभ काम में उन्हन भतार काटिन के नाम मत लेवा कर, हरजइयवन के। ऐ का बा जेठानी जी? ऐ का बताई दुलहिन तोसे, उन्हन बहुत बेकार मेहरारू हैं। उन्हन के घरे केहू रोके टोके वाला बा नाई, उन्हन बहुत मनमानी होइ गई है। घरे घरे जाए के उहे रड़वा पुतहु वाला शिकायत करही। इनके पतोहू, उनका बूढ़ा के उही झगड़ा मार रोज किचाइन होत है। घर बिगड़नी है उन्हन, घर बिगड़नी। अहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, जा मोटकना, चुल्लू भर पानी में डूब के मरबू ना, तबो तोहर मौत ने आए दलिद्रनियो। चुल्लू भर पानी नाई रे दखिनाही, भगवान करे मोटकना के तन बदन में ना एक एक हाथ एक भेड़ुला पड़ जाए, भेड़ुला। ऐसन इनकर करतब बा दलिद्रनियो के। ऐ बतावला राम के मन, हमने इनकरे साथे का किया जौन इतना बुराई रोवत हन अपने देवरानी से? ऐ उहै तौ ललका जीजी, ऐ देखा मोटकना के कैसे काऊ काऊ हमने बुराई कई रही है नाई। हमने केकरे घरे गई है बहिनी, केकर घर दुआर बिगाड़े है, कैसे रड़हो पुतहो करे ददई, हैं? अरे दखिनाही, ई मोटकी भतार काटी जैसन बा ना, वैसे सबके समझत है। दुलहिन, हम तोहसे एक ही बात कहब, तोहे चाहे नीक लगे और चाहे बेकार। आज तोहे भले के बेकार लगे ना, बिहान के तोहे कहबू कि हाँ, जेठानी जी जौन कहे रहिन, सही कहे रहिन। बोला जेठानी जी, का बात है? बात यही है दुलहिन, जिन ललकी से कबो रिश्ता रखू, जिन दखिनाही से। हाँ, यारी दोस्ती ज्यादा मत करू। जैसे कहा मिठाई में किरौना परत ना, तो वैसे उन्हन जहाँ मेव मेव करे लगत हिन, वो किरौना परना ही परना बा है। और जेकरे घरे में हाथ लगाए दे, बिना ओकर घर बिगाड़े उन्हन सुकून से नाई रहतीन। एस बाहिन उन्हन दलिद्रिन। ऐसा ही कहत हो जेठानी जी, ऐसन बाहिन दोनों जनी? ऐ तब का ना बहिनी, हम तोसे केथा बिन झूठ बोला, तू घरे के हमरे परिवार हो, या नाते तोहे बताई देत है, सचेत होई जा। ऐसन तो नाई लगती ललका जीजी, दखिनहा जीजी, जेठानी जी। अरे दुलहिन, लगे कि तो केहू नाई लगत ऊपर से, ऊपर से सब नगदका रहत है, राम नाम जपना, पराया माल अपना। मुँहे में वाह वाह, गटई के छुरी लगाए रही सब। जंतु नाई तू ई दुनिया, कलयुग हो कलयुग। अरे दुलहिन, तोहसे का बताई बहिनी, या गउँवा में केहू नाई चाहत, केहू नाई चाहत कि मोटकी अच्छे से पहिने ओढ़े, अच्छे से मेर मेर के बनाए के खाए, शौक सिंगार से रहे, केहू नाई चाहत। हाँ, हमेशा सब चाहत हन कि मोटकी जिंदगी भर भीखे मांगत रहे। ऐ तोहसे कहत है दुलहिन, केहू कतनो हमार बुरा चाहे, केहू कतनो हमरे साथे बुराई करे, लेकिन हमरे साथे ऊपर वाला है, केहू के मनसा पूरी न होए। सब ऐसे हमें देख देख के जरा ही सुलगे, भसम होई जाए कि मोटकी बढ़िया बढ़िया पहिनत ओढ़त, बढ़िया से खात पियत है, सब ऐसे बिलाई जही, देख के जर बुताई जही सब। अरे जेठानी जी, कहा नाई बा, जाको राखे साइयाँ मार सके न कोई। तो जब तक ऊपर वाले साथे रही ना, तब तक केहू केतनो बुरा करे, कबहू ना हो पाए। आई देखत हो दुलहिन, अन्ना समय ओ दिन आई आई बैठी रहिन तोहरे लगे ललकी दखिनैया भतार काटी, हमार बुराई करत रहिन, तोहार कान भरत रहिन उल्टा सीधा। आई बतावा, ई घरे बिगाड़ब होई गए ना, हमरे खिलाफ तोहे उल्टा सीधा कुल कहत रहिन। बतावा, जना बा है कि हम समय पे पहुँच गए रहे, नाना भतार काटिन न जानी का का कुल उल्टा सीधा तोहरे काने में भर देतिन। ऐ सही कहत हो जेठानी जी, ललका जीजी और दखिनहा जीजी बहुत उल्टा सीधा कहत रहिन। ऐ का कहत रहिन दुलहिन उन्हन, हरजइयवन? ऐ यही कहत रहिन जेठानी जी कि तोरे मनसेधू क कमाई मोटकना ले लेथिन, पहिनत ओढ़थिन, खाथिन, तोरे मनसेधू क कमाई से घर गिरस्ती चलत है। और यो कहत रहन जेठानी जी कि एकती पारी आओ त अपने मर्दे के साथे परदेस चली जाओ, नाहीं मोटकी तोहई खटवाए के मारी नाहीं, बहुत पिचासिन बा, दलिद्रिन बा, बहुत कुछ कहत रहन जेठानी जी। अहि रे मोरे मैया रे मैया, ऐ देखत है दखिनाही, मोटकी तो 10 रहबे की, ओकर देवरनिया ओसे 20 बा रे। बड़ी चालबाज, बड़ी खतरनाक लगत आई उनकर देवरनिया। अब का किहा जाए ललका जीजी, अब बस सुनहे के सुन ला। अब ये लड़ाई झगड़ा तो करबू ना, काहे कि हमरे सबे के गलती रहा, हमही सबे आए रहे, कान भरत रहे ना, तो मोटकनी आई भी सुन लेहे रही, हैं? तो ए दुलहिन, रंगोलिया बन गयो होई तो चला हेया बन गयो, अब खाना गरम गरम खावा जाए। छोड़ा उन्हन भतार काटिन के, उन्हन ऐसे बटबई किहिन, उन्हन के टेंशन मत ले। आ इहे कहत है देवरानी, जब तक हम जिंदा रहब ना, हमरे घर में केहू फूट नाहीं डाल सकते। एस तबाही हम, हाँ, सबका छक्का छोड़ाई देबै। ई मत सोचे कि उनका देवरनिया बड़ी सीधी साधी बा, तो चलब घर बिगाड़ देबै। हमरे आगे केहू के न लगे, जेकर घर हम न बिगाड़ी देई, हैं, नहीं तो हो। हे ललका जीजी, अब चला यहाँ से धीरे से घसक ला, नहीं वहाँ मोटकनी देखे ना कि हम सब उन्हन के चोरी चोरी बात सुनत है, तो ई लगे पटक पटक के मारे। ऐ हाँ दखिनाही, सही कहत है, चल धीरे से कल्टी मारी यहाँ से, नहीं मोटकी जो देखे पाए ना, वह बरैयन की नैया नोचे लगे, भतार काटी ऐसन बा है, हथिया सुड़वा। चला दुलहिन, चला आवा, आवा, हाथ हो धोए आवा, चला खा। खाई ले मोटकना, खाई ले। चार दिन के चाँदनी बा ना, तब तोहे बताओ, जे अब वो घरे घरे लुक लुकाए, दखिनैया हे दे दे, ललकी हे दे दे, तब पूछब मोटकना की रहियो कि काका अपने देवरानी सामने बुराई करत रहो। ए दखिनाही, खून जलाए से कोनो फायदा नाहीं बा, समय आए कुल पता चल जाए। समय सबसे बड़ा बलवान होत है, तो चल अब यहाँ से चल।